तुम मगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नहीं। बाबू। हाँ बेटवा। कहत ही, जात ही। जात है? हाँ। अबहीं के? अब का करी, अबे का भा है? अरे बेटवा, दिन बैठत है। बैठा ना है बाबू, बदरी भया, भया तोका लागत है। अबे तो हम नाना खियस कहबे तो दुई दाँय चलाऊ बे, चला जा। अरे भाई, जानत ही, शरीर में देह खून पानी अबे नवा है, लौट जउब्या, हम जाब, जात है भारे खूब है। हाँ बाबू। आ कैसे तोका हियाँ चला आया, के बता दिस? वैसे आवत रहे बाबू। हाँ। पता लगा, एक जने रहेन, पूछे, हम कहे, "हमरे बाबू उधर हैं का?" अच्छा। काका मिले रहेन। हाँ, तो हाँ। कहेन, "वहीं मेड़वा के लगा छोलत हैं।" तो हम गए पूछ जाई, बाबू से मिले जाई तो फिर जाई। नहीं, ठीक है बेटवा, जा लेते आवा। आ जानत है, जाई थी राम भरोहन के यहाँ बाजवा सुने ना, हाँ। तो बहुत बमका थे, उनके पतोहिया है, वो और बमका था। कहा था, का जानी कहाँ से बुढ़ऊ आई गए, इनका दू ठी चिलम पा दी हैं, कहीं है, "ई तमकुइया उमकुइया फ्री में पावत हाँ, ढाई के चिलमिया ढाई झोंक देते हैं।" हाँ, उनके हाँ। पतोहिया बहुत बड़बड़ात का, बहुत बड़बड़ात। जानते बाबू। अब जानत है बेटवा, हाँ। लइया देब्या, चार मनई अपने दुआरे अइहैं, सुनिहैं, बहुत अच्छा लागे। अब उनकी सबके तरह हम थोड़ी ना ही कि अपने दुआरे केउ आए, उनका भगाए देबै। नहीं, सही है बाबू। हाँ। अब देखा, अपने हियाँ आइए, अपनो जान ला नाम होइ जाए। अउ का? अपने बाजा। हाँ, हाँ। और नाना त हमका हारे रहेन पहिलेन। हाँ। हम जवैया रहे, लेकिन हम भूल गए रहे बाबू। नहीं बेटवा, जा लेते आवा। ध्यान दिलाया तो हम कहे, "नहीं जाब अब।" अब जाई थी, बहुत रात है, बीचे बीचे में बंद कर देते हैं, जाई थी बहुत देरी में बाद ओकर चलइहैं। बाबू। हाँ बेटवा। फिर जात ही कहते, नहीं बड़ी देर हो जाए। हाँ बेटवा, देखा रात न हो पावे, चला आया समय से। हाँ बाबू, चला हुआ जानत ही, भैंसियों से कोयरवा चलावे। हाँ, हाँ बेटवा। हाँ। अब हमहू छोड़ ली जाई। बाजा लइके आओ बाबू, जान ले, हाँ। हाँ, हाँ, हाँ बेटवा, लइके आवा, ताकि चार आदमी आवे अपने दुआरे। नाना से जिद कइ लउबे। हाँ। ना देहिए, कह देम, "नाना हमका दे, बस हमका चाही।" अउ का बेटवा, देखा, अपने गाँव में एक्कै बाजा है, उन्हें राम भरोहन खिया। हाँ, अब बाबू ई कहत ही, हाँ बेटवा। अगर ना देहिए ना, हम रुकू जाबे एक दिन। हाँ, ठीक है बेटवा, हाँ। कौनो दिक्कत नहीं बा, मुझे रुक जा, लेकिन गैर बाजा ले आया ना। हाँ, हाँ बाबू, चलते फिर। हाँ, ठीक है, चला बेटवा। चल फिर। हाँ। चल। बाजा है ये। बहुत अच्छा रहे, चार आदमी दुआरे हैं हमरे। बाबू। हाँ बेटो। वो कइती करे नंगली कइती, माई दिखावे ना भाई। वो कइती ना गई है? हाँ। ये कइती ना करे है? ना, वो कइती ना गई। जा देखा, ये कइती माई जान गई है। ठीक है, जाते हैं बाबू। हाँ, जा बेटो। हुक्को वाला ले, हुक्को। हाँ, हाँ, लाओ। मंगाए रहा ना? हाँ, ला, भले करो बिटिया। जय भोलेनाथ। मामा हन जात हैं, का लागत है? ए मामा, मामा। अरे भाई ने। मामा पलागी। खुश रहा, खुश रहा। और का हाल है मामा? सब बढ़िया है भाई ने। कहाँ से लौट्या? खेतवा में गए रहे ना, तिली बोआ रहा है। अच्छा। घटिया जामुआ रहा है, हाँ। वो काट के लेके आए। अच्छा, हम वहाँ देखे, हमका लाग मामा यहाँ छुटके जात हैं। हाँ। हमके देखी बुलाई। आवा चला मामा, चलते हैं मामा फिर घरे। हाँ, चला, चला। चला। और बढ़िया है ना मामा? हाँ, हाँ, भाई, तो बढ़िया है। चला। अब क्या हो गया इतने दूर से आवत? हाँ, मामा थकाई तो लगिन गए हैं। चला, घरे बैठा, पानी पिया। आवा, चला। बहुत बढ़िया बिरहा आवत है। हाँ, दिल खुश होइ गया। क्या मामी जाती? अरे भैनी, आइ गया? हाँ मामी, आइ गए। आइ गया हमरे घर एक दाना चुकवाए। आवा, आवा। नाना, पालागी। हाँ, खुश रहो नाती। बैठा, बैठा। आओ नाना, बढ़िया है? ठीक है नाती। हाँ। गुड़ियो के नहीं आया? हाँ नाना, समय नहीं मिली, का बताई अब। हाँ। हाँ, ये तो बाबू भेजेन तो उहे आए। अच्छा। हाँ। तोहरे मामी कहत हन कौराहू आए नहीं। गोझिया इतनी धरी यहाँ के खाए एक। अरे, अब आई, अब खाबे, काहे के नहीं? हाँ भाई, आवत यहाँ। हाँ, कहि दे, कहि दे, अब हेरत रहू का रहो, कहो रहो, आइ गया है, खवावा खूब गोझिया हमका। नहीं, सही है नाना। दुलहिन। हाँ बाबू। पानी लावा तो। लावा। पिए खाए पहले। आया है। और नानी भले यहाँ? हाँ, नाती भले यहाँ। कहाँ बाटी नानी? घर है जौन है कहती घास काटे। बहनी। अच्छा मामा। या जौन घर है घास और लेके आए तो। हाँ नाना, वही रास्ता में आवत रहे ना। हाँ, हाँ। तो रास्ता में छोटका मामा दिखाने न नाना। अच्छा। हाँ, हम पहचान गए। तोहरे नानी जौन ही कहती है, गरन, गरन, पहले हम नंगली में हेरे। हाँ। अब जौन हू कहती खेतवा पे है, ये देखते हैं। और ये कहती है। नहीं, ठीक है। हमार जौन घास होइ गया है। मैंने पनिया पी लिया। हाँ, मामी, मामी पालागी। अरे, गोड़ जिन छुआ करा। अरे, ठीक है, मामी। और भैया? और ठीक है, मौसी। का हाल है? बढ़िया है। दीदी कैसे हैं? सब भले हैं, मौसी, एकदम। हाँ, बाबू कहेन जा, चला जा नाना किहाँ घूमि आवा। गुड़ियो का वहीं रहे, लेकिन अब समय नहीं मिल पाइस नाना। आ जाए के चाहिए, देखा सब लखत तो रहेन। हाँ। अब पाना बड़ा बनाए रहेन, और गोझिया बनी रही बढ़िया। हाँ। और का कहथिन गुड़े वाली नाती खतम हुई है, इहे वाली बा। हाँ। हाँ। खोआ वोआ बनाए, गदेलो सब बनाए रहेन। हाँ नाना, बहुत बढ़िया बढ़िया है। बेटवा उबे ना भे, मार पाना बड़ा बनाए रहेन। सोचे आवत जाबे। हाँ, गुड़े के रहन, गुड़े खतम हुई के। ये खोआ वोआ भूज के बनाए रहेन गदेलो। बहुत बढ़िया है नाना, मामी बहुत अच्छा गोझिया बनाए हैं। चला बढ़िया है, खा ले, ले जाए घरे बिट्टी बिना। हाँ नाना, ले जाबा। और बहने, हुआँ का हाल चाल ये है? सब ठीक है मामी, एकदम। अब बहने आए हैं, 3-4 दिन तो रहबे कर जा। नहीं मामा। रहा आराम से, दूध माठा खाया, मोटा उटा के जाया। गइयो बच्चो दीन है। गाय लागत है, भैंस लागत है, सब। नहीं नाना, जाए खोए बाबू भैंसी वैंसी कोयरवा नहीं डाल पउते। अच्छा। हाँ, वो तो भेजेन है नाना, जोन हारे ना रहे रेडियो ना बिना। अच्छा। वही बिना कहेन जा, चला जा। अन तोरे नाना हारे वहाँ रेडियो बिना, अ दइ दिहे, ठीके रहे। बेटवा जो है ना, अब संझवा कहाँ जाब रेडियो लावे? नाना, तू कहे रहा है, कहा कि हम नाती तोका देबे, हम कहे खरीदे होइए नाना। बेटवा अबे नहीं खरीदे, और खेत बारी जो ना, ही बोआवे जोतावे के रहन, जो ना धान होन लगावे के रहन, सब पैसा वही में खर्च होइ गया। ओ बेरिया हारे रहा, ई बिना हम बाबू भेजे न, कहन कि हम घरे जब अगली बार राखी के तोरे अम्मा लियाए के, तू घरे तो तोरे नाना हारे रहेन। हाँ, सही है ते। अबे जो ना तनख्वाह ना भवा तोहरे मामा का, अब भेजिए तो खरीद देबे। नाही नाना, हमका चाही। बाबू जात ही हुआँ रामफेर काका खियाँ सुने। अच्छा। हाँ, हुआँ उनके पतोह है ना, बहुत बरबरात है। हाँ, केहू केहू रहत ही न बरबरा घरे में। हाँ नाना। हाँ, तई नाती रखिए काया खरीद देबे ना। नाही नाना, अब की हमका चाहिए। हम गाँव कह के आई कि जाती हम रेडियो बाजा लगबे, सब नाही फिर हँसिए, हमका मजाक उड़इहे। का नाती जिद करता? या पुरान धुराना है का लग जाबा तो सब कहिए देखा इनके नाना पुरान देहे हैं। नाही नाना, ये दे दे, ये बढ़िया लागत है तो। अच्छा बात है। ये लेबे? अरे, ई तो चलतो है नाना। चलत है, चलत है, ज्यादा दिन के नाहीं भवा। गदेलवा ही जौन आंटीनवा ही तोड़ देहे हैं। नहीं, सही है। अबहीं जाए लागब नाना त लेहे जाबी है। हाँ, कहत रहे नाती नवा खरीद दी त लइ जाते। नहीं नाना, ये ले जाते, तू बाद में नया खरीद ला। नहीं बाबू हमका बिगड़िहैं। अब का बताई, अब जिद करत है त लइ जा, और का बताई। लइ जाए दा बाबू, पुराने लइ जाए, सही है। ठीक है नाना, जाई तनी गौनम घूमे आई मामा के साथे। जा। हाँ, जाई तनी मामी हरे से मिले आई तो। जा, जा, मिले आओ। मामा ले आए, चलो। एगो उठा ले चले बिट्टी। हाँ, झरत। अब धर दे दे। चला मामा। बैठ बहनी। नाना। हाँ ना। अरे बैठा रहा तू। बैठ, आवा। ओ, गए छबीला मामी खिया। हाँ। ओनहु बांध ओंध दिया, बजड़ी दिहे हैं और गोझिया बांध दिहे। अच्छा। कहीं आया नहीं गुड़ीवा भैने, हम कहे का करी मामी, आई नहीं पाए। अब भाई आवत है, घूमत टहरत है सब। हाँ। मया थी ना, उबे नहीं करता। हाँ नाना, का करी? कहते नाना, हाँ। अब हम चलते घरे, नहीं हुई जी सांझ। का भर रहबे ना? नहीं नाना, बाबू बिगड़िहैं अबहीं। हाँ। कहीं चला आया रहा जिन, नहीं तो हम भैंसी कोई रोज दे नहीं पाए। हम कहे रहता जो ना वो दिन पना बरा खाए नहीं है, आज बनवा दी खाए लेता नाती। अम्मा गोड़वा पिरावे करत है, जनते हैं। हाँ, सही है। कहा पूरा नाना, एक आध दिन फिर अउबे, अब हमका जाए दे। चला, पूरा घर बिमरहा है, तब चले के परबे करे तोहका। हाँ। हाँ। चली नाना। रुका रहा, तोहरे मामी हरन देखा कुछ बान्हे यहाँ। हाँ। ऐसे थोड़ी जाए देंगे। बुला ले तनी, हम यहाँ टांग लिए का। ए दुलहिन, दुलहिन हो, आवा जवना है, जवैया है। लइ आवन का देता, जौन बान्हे उन्हें यहाँ। लावा। बैठा बहनी। नहीं, एका हलबुला ना ना, ना। हाँ। इम बजवा रख द्या, लेहे जाए। ले। हाँ, इम भर द्या। इनके गाड़ी छूटत ही है भाई। हाँ। ले, धइ ले, आराम से लइ जा, हाँ? हाँ। ले, वाह, जौन एक गठरी और तैयार ही है। अरे मामी, इतना बांध दू, कैसे लइ जाओ हम? अरे, लइ चला जाबे, टांग ले, पिठवा रख ले, लइ चला जाबे। ठीक है मामी। ना, ना, चली। जदी ने खाए ले, हाँ। ठीक है। रुका, रख ले। चला। चला नाती, अब रुकबे न करबे। पीछे रख ले। अब गाय भैंस लागे नहीं है, सुबेरे आए होता तो एक आध डालू दूध है दे दीन जात, माठ है लेहे जाते। अरे नहीं, ठीक है नाना, चलते हैं। चला, चला, नाना, पलागी। खुश रहा बेटवा। नहीं भैया, नहीं, गोड़ मामी पलागी। पलागी। मामा पलागी। कहत रे भैया, और एक आध दिन आए तो रुके आए। ठीक है मौसी। हाँ। अब की होगे तो रुकबे। हाँ, जानो पना बरा बनाई। हैं? चला, चला, नाती नहीं। साँझ हुई जाए। हाँ, चलते हैं, हाँ। चलते हैं फिर अउबे, हाँ, नाना। चला, राखी का अउबे है ये। हाँ, हाँ। अम्मा के लिए आए का आवे खोए। आया, आया बेटवा। चलिए भैया, को तक छोड़ दिया पैदल। नहीं मामा, रह दे। आराम से जाया, हाँ? हमार कुल पानी बरसा है, चाहटा भा है।